काहे नहीं मानतो ननकन, अतरा देर से कहित है कि काहे डब्बा बजावत हवा, काहे टेनवा पटके डारत हौ? तो आज छोटक के मुन्ना होई तो तई में बजाए ली दद्दा। ये तो यार बदतमीजी करो खाली तू। तू काहे नहीं मानत हो, तू काहे एक बाजी में काहे नहीं मानत हो? हाँ, अब चटाक चटाक मारब अब्बे गलवा पे, ये बाबा मान जियो, हाँ। देखो तो नीक लागत है, देख, हमका तो बहुत मजा आवत है। अरे मामा आइ गे रे, ए ननकन मामा देख मामा आइ गे, अरे वाह मजा आइगा, मामा पालागी। भैया खुश रहो, भैया खुश रहो। वाह मामा आज बहुत अच्छा लाग तू आइ गे, अरे वाह मजा आइगा। मामा पालागी। अरे खूब जुग जुग जियो, खूब जुग जुग जियो, खूब जुग जुग जियो। जाई थे अपने अम्मा से बताई थे जल्दी से नहीं। मामा आइ गे, हमार मामा आइ गे, हाँ, हाँ, हाँ। लक्ष्मण कहाँ जानकी होइहैं, ऐसी विकट अंधरिया ना। अम्मा, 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 मामा आइ गे। कहाँ? सही कहा तो? वो देखो, आवत है, ये देखो। भैया, अरे भैया हमार आइ गे, अरे वाह, ये तो हमार भैया आइ गे। हम ना के मेमा सब मकाम में बाजी हैं। पालागी, पालागी बहनी। भैया हमार खुश रहे, बना रहे, हमार भतीज सब बना रहे, हमार भौजी ठीक ठीक रहे। हाँ भैया बैठो। भैया ऐसे ना बैठो, कुछ बिछाए दी, ऐसे बैठ जाइयो। अरे रहे तो कुछ बिछावे को, खटिया और कुर्सी की जरूरत नहीं है, भाई तोहार होई, कहूँ अपने बहन के घरे आए ना, ऐसे बैठ जाबे। हाँ, ये तो है कि अपने घरे आए हो, अपने बहन के घरे आए हो। हमहू सोचत रहन कि सभे गुड़िया में जात है और भैया हमार देखो कब आवत है। ननकन जब से चले आए बहनी, हमार सबके जीव नहीं लागत है। बप्पा हमार दिन भर ननकन का याद करा करता। तो ननकन जब से आए तब से हुए रटत हैं कि मामा हमका अतरा मोहात रहे, नानी हमका अतरा मोहात रही, और नाना हमका अतरा मोहात रहे। जैसे तू सभे नहीं भूल पावत हो उनका, वैसे तुहका वो तो नहीं भूल पावत है, है नहीं ननकनवा? तोरे भौजू कहे लगी और अम्मो कहे लगी कि चले जाओ मुन्नी के ले आओ, गुड़िया है, तो चलो 2 दिन बाद लाइके छोड़ जाबे। हमहू को बहुत सुध लागत है कि चलिए अपने भौजी से बतवा ली। अतरा दिन होइगा भौजी का देखे नहीं, हमार जीव लागत नहीं है। अब चलबे तो 2 दिन ना रहबे, हम रक्षाबंधन में रुकबे। हाँ बहनी। नहीं चलब भैया, काहे नहीं चलबे? हम तो चलबे करबे, हम तो तैयार बैठी हैं, लेकिन ये हमरे दुइ ठो चपराहा हैं, ये जब ठीक ठाक से रहे तब तो इनका लाद लेके चले के पड़ी। अम्मा तू चली जाओ अम्मा, हाँ अम्मा तू चली जाओ, मामा कहा था कि ले जाए खातिर कहा था तो तू चली जाओ अम्मा, कौन दिक्कत है यार? झिनकन सही से रह ले हो दुइ जने। तो चपराहू नाटक ना कियो, झगड़ा ना कियो, तोका दुइ जन का पाथब। वो देखो ननकनवा तो कहा था, हाँ, चली जाओ अम्मा, तो चली जाओ। 2 दिन बाद लाइके छोड़ जाबे बस, ओके बाद रक्षाबंधन में फिर चली आयो। तो चली तुका खुद चाय बनाई दी, कुछ पानी पत्ता ले आई। पानी पत्ता बाद में पीबे, पानी तू तैयार हो जाओ, पानी पत्ता लड़के अब दे दे हैं और लड़के दे दे हैं, पी लेबे हम। हम चलब, हम बिल्कुल तैयार हो जाई थे, जल्दी तैयार हो जाबे और का जूड़े जूड़े निकल चला जाई। ए भैया झिनकन, एक काम करो, चले जाओ भौकाली बाबा के दूधे के पैसा बकाया रह जाओ, ले आओ जाए। हाँ, अम्मा, ई बात सही कहा तू, पैसा नहीं दिए थे, भौकाली बाबा चले जाए, उनके पैसा मांग ले जाए। हाँ, अरे मामा, दूधे के पैसा है। हाँ, हमरे गाँव में नहीं खाली दूध खाई जानते, बस पैसा दे नहीं जानते। ऐसे हो तो तोरेन गाँव में नहीं है कि मने दूध खाई लेता, पैसा नहीं देता, हमरो गाँव में ऐसा है। चीज ले ले है और दिए के नाम पर उनके मूड़ पिराए लगी। ठीक है ननकनवा, तो तू यहाँ रहो, मामा लगे, हाँ, अम्मा लगे, हम जाई तो पैसा मांग के आई थे। हाँ, ठीक है अम्मा, जाई तो पैसा मांगे ले आई थे, काहे अम्मा सोचत ही हो, हाँ, जाई तो जल्दी से नहीं, अब आई तो बढ़िया मामा के साथे जाओ, तू तो खुश हो बढ़िया, हाँ, मामा के चाहे पावत ही हमार अम्मा। हाँ, ठीक है अम्मा, आई तो। अरे घरही मा फूट मत करइबा, नैहरा हम कबहु न जइबा। सास से झगड़ा, ससुर जी से खटपट, आजकल के मेहरबा, सास से झगड़ा, ससुर जी से खटपट, अरे देवर के कतल करइबा, अरे नैहर हम कबहू न जइबा। भौकाली, ओ भौकाली भाई, बड़ा गौनई गावत हो। क्या है? का हो कन्हैयालाल भाई, आए गो खोपड़ी चाटे? का मतलब है? हाँ, तारीफ बहुत करत हो, तारीफ करत हो, कोनो मतलब है तब्बे तारीफ करत हो, का बात है? ऐसा है बात कि थोड़े पाइप धरे हो तो दियो हो। हाँ, धान में पानी लगावा था भाई, पानी गिरता नहीं है, बड़ी परेशानी है हो। तो भौकाली भाई तोरे लगे आन कि भौकाली भाई के चली, सुना तोरे है पाइप है। अच्छा, आए गो भाई पाइप मांगे। देखो ऐसा है, बड़ी रुपया गांजी रही तोरे, बड़े कमोइया सब तोरे भाई खबरी लाल सुना बड़ा रुपया कमाए लेके आए, पाइप नहीं मंगवा सकत हो। ई दूसरे के बल पर तू पाइप मांग के तो अपन खेत सिंचवाओ, खेती करे के तो ओके साधन बनाओ, बिना साधन बनाए खेती होती? बहुत रुपया हमरे आवत ही, लेकिन तब्बो एक बात जान लो, सबके यहाँ सब कुछ नहीं पूरे पावत है आदमी, सबके यहाँ सब कुछ नहीं होत है। अगर यही बेर हो जाए, सबे सब कुछ राख लिए भाई, तो कब्बो कोई के कोनो आदमी से कोई जरूरत ही ना पड़े। लेन देन तो करही पड़ता है, ना देवे हो तो जवाब दो, लेकिन लेक्चर ना दियो हो भौकाली भाई। हाँ। तो ये पूरे गांव का पटीदार भर का बांटे खातिर पाइप लाइन है हो? हाँ? भौकाली अपने जरूरत खातिर राखे हैं। अभी कुर्सी धरी है, तू मांगे तो तुका कुर्सी दे देबे? अरे कोई तोरे आवा गवा हो, ले जाओ, अलग बात ही। हाँ, लेकिन वही देबे जब मांगे दिए हो। तू हमका आज तक का दे दिहो? हाँ? तार कुर्सी उर्सी नहीं मांगे यार, लोग तू बतावत हो। हाँ, अब तू कोई कुछ देहा ना तो तूका कोई का दे दी भाई? हे भाई, तूका कोई ठेका ना दे हो। हाँ, तो नहीं, नहीं बात करो। 500 फुट पाइप धरा, लेकिन अपने खातिर धरा। अच्छा, 500 फुट धरे हो, तो हमका तो 50 फुट की जरूरत थी। तो जब हम 500 फुट धरे हैं, तो 50 फुट तुका कौन में दे दे हो, कलौला भाई? कौन में दे दे, आए तो खोपड़ी चाटे तू? हमका लागत है तोरे हइये नहीं है, तू देबो का भाई? बाटा खातिर ना लाला कि दीदी बहनी गाँव का जाए, उनका देख घूमी हो। दीदी बहनी खातिर धरे हैं। तो जाओ, निकल जाओ भाई, अब हमार खोपड़ी न चाटो भाई, दिमाग न खराब करो, निकल जाओ। आपन समझ का तोहरे द्वारे कन्हू लाल आए रहा। अब ना जाना, अगर तू कुछ ना देहा तो ये गाँव हमका ना मिली। कन्हू लाल का बहुत कुछ मिल सकत है। हाँ, हमारा आदमी चारों तरफ फैला है। तोरे द्वारे पाइप तो तू भगा दियो, जाओ। तोरे भौकाली मांगे नहीं है कुछ। का? एक बात जान लियो, इंसान हो तो इंसान के कामे आवे कोशिश करो, लेकिन एक बात जान लियो भाई, यही कृत पर तुका कोई फुकावे ना आई, एका जान लियो भाई। अरे देवर के कतल करैबे, अरे नैहर हम कबहू न जइबे। जाए थे भाई, चले कन्हू लाल। बाबा, ए बाबा, मैं पौने गाँव नहीं गाँव काली। फिर क्या आएगा हो? फिर क्या आएगा? तू आएगा चैतराम पूत, चैतराम पूत तू आएगा हो। तोरे लगे आए ना, हम ई कहा है ना कि हमार अम्मा जाती मामा के, और जौन 200 रुपया तू लिए रहे, ओका दे दियो। हाँ, हमार अम्मा कहिन कि जाओ उनके हते मांग ले जाए। तब पैसा दे के तब मरब, ऐसे ना मरब। पैसा तोहार दे के तब भौकाली दुनिया छोड़ी है हो। तो तोरे मरे के इंतजार करिए अब हम कि कब ये मर जाइए तब ये पैसा दे आए हैं। भगवान करे तू जल्दी मर जावा। 200 रुपया खातिर आए के खोपड़ी चाटे, वही 200 रुपया तार महतारी नैहर जइहैं। गुड़िया करे तोरे महतारी हमरे यही 200 रुपया चाहिए रे, हाँ? यहाँ तो बढ़िया पलकिया अपने किया सुबिस्ता है नहीं है, जाबे करिए, नैहरे जाबे करिए, यहाँ सुबिस्ता होए तो आदमी नैहरे थोड़ो जाई, यहाँ करी खाई, तोरे कुछ सुबिस्ता है रे? दूधवा तो खाई जाते हो, खूब चपर चपर, खूब चपर चपर खाए हो, हाँ। अब आप पैसा मांगी तो पैसा नहीं दे राजी हो। तो तुहे हमरे द्वारा ज्यादा ऐंठो मटको ना, एक बात जाने वाले, ठीक है? न मनियो, जाई तो तोहार तसलो उठा ले जाओ। अरे, अरे, दादा रे दादा, तू हमार तसला उठा ले जाता है। लेके जाई था, तो काहे ना पैसा दिया, लेके जाई था, जौन मने तो कह लो, लेके जाई था, लेके जाई था। हो, हो, या देखो, या एक तो तसला करती देखो, जैसे लागे तो परान निकल जाई। अब अपने तसलवा करती तो परान निकला जाता है, इसे हमार रुपया नहीं दिया तो हमार नहीं परान निकलता है। हमार अम्मा जाती मामा के, ई नहीं कि पैसा दे दे, आपन धन जाए लागत है तो ऐसे चिटिक लागत है आदमी, और दूसरे के धन, दूसरे के धन मनई खाई ले तो का दिन नहीं चाहता है, का जान लियो। नहीं दिया हो तो जाइत है, जाइत है, जाइत है, जाइत है। ओ, या देखो, या करम देखो, या। रुका रहा, चतरा पूत, तुका कौनो दिन पकड़ के तब तुका ऐंठब हम। लो, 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 तसलो धरे रहा। लेकिन हमार पैसा दे दियो, का जान लियो, हाँ। हमार पैसा दे दियो। अरे जेठ से रगड़ा, जेठानी से झगड़ा, अरे ननद के कपड़े फोरइबे, अरे नैहर हम कबहू न जइबे। उ त्योहार कौन त्योहार जौने मा बहन बिटिया ना आवे? हाँ, ई त्योहार यही खातिर बना है, बहन बिटिया आवे, उनका नेवता करो, उनका लाओ, उनका आनो, उनका पठाओ, और ई सब जे न कर पावे, ते त्योहार का करे करे? सही कहा तो भैया, बहन बिटिया ना जाए तो त्योहार में तो कोनो त्योहार रहत है उ? हम चलब, हम बिल्कुल तैयार हो जाई थे, जल्दी तैयार हो जाबे और का जुड़े जुड़े निकल चला जाई। और ये लो, एका ले जाओ, ये वहाँ लेके आना लड़कन खातिर तुम बांट दिहो। ये सब का करे लेके आवे लगे, वहाँ का लाए हो? जब आवत हो तो खाली हाथ कब्बो नहीं आवत हो। भाई हुए तो हमरे ऐसे हुए। का लाए हो? लाओ। अरे, वहाँ तो मिठाई लाए हो, अमरूद लाए हो, अमरूदो फराए भैया। ठीक है, तू बैठो, हम तैयार होके आई थे। अरे राम हो। अभी तक लौटे नहीं झिनकन, पता नहीं कहाँ। ए ननकन, देखो झिनकन आखिर कहाँ चले गए? वो बड़ा चपरहा है भैया, पता नहीं कहाँ घूमे लगे। जाओ दद्दा का बुलाए ले, तो ठीक है, हम जाई थे दद्दा का बुलाए ले आई थे। ठीक है अम्मा, देखी तो दद्दा देर के दिन है, सही उतना देर लगावत रहे रे दद्दा, पता नहीं कहाँ रुक गया है। ठीक है, तो मामा तू, तो अम्मा तू बतवाओ, हम जाई थे और जल्दी से आई थे, बुला लेके आई थे। हाँ, जाई थे, हाँ। देखी जाए दिहिन कि नहीं दिहिन।